चापी मिस्त्री के पैसा आज तक केहू खाए नहीं आए, पर तू खा ले, पैसा दे हमार। रुको रे मिस्त्री, पहले हमार पैसा दा, पैसा दा। अरे मिस्त्री, तोहर पैसो मिल जाए ना। का मिले? का हो मलकिन, धनिया पीटत हऊ का? हाँ, पीटत त ही है। माई फोन करे रहीन है, कहत रहीन है कि हमरे धनिया ओनिया भा नाई बाटे, ये सब थोड़ तुहूँ पहुँचावे के बाटे। पहुँचाई दे, थोड़ सा चरो बने के पहुँचाई दे। चला ठीक बाटे, पहुँचाई देबै। अच्छा, गेहूँ नाई काटे के का हो? नाई, हम गेहूँ काटब? गेहूँ काटब त हम करिया होइ जाब ना। चली गई होतू, गेहूँ काट ले होतू, नाई जे जगह है ना, मैं काटे ना, बिगड़ी ले गई आई के। का कहीं, अब तू अपने परिवार के साथे रहबा कि हमरे साथे रहबा? नहीं, नहीं, हम तोहरे साथ हो रहबै। का रे, तोहन खेत में नाई आवे के गेहूं कटवाइ ले, बुढ़ापा में देखा तब मर जाते हम। गत रहे बाबू, केहू दिखावे ना की है। हाँ ससुर, तू झूठ बोला, बस यही मेहर भतार बैठ के तू ओकर टुकली निहारा बस। का करी, मेहरारू हाथ ना निहारी? निहारा तू, चल खेत में गेहूं कटवाइ ले बस। बाबू, हम इनका लिया जात रहे, लेकिन गबे ना करिन, कहा था हम यहीं घरे में रहबै। का करी बुढ़ऊ, घरउ खटी, बहरवउ खटी? दोनों जगह खटा ना, घर में बहरवो दोनों जगह, हम कैसे खटत ही? करिया होइ जाबै तब। अरे राम हो, करिया होइ जाबू, मार भी सुंदरी बनी हो तू, करिया होइ जाबू। हमरे से घर में निकल जा बस, तू अगर काम करू तो हमरे घर में रहबू, ना रह तोका से अपने घर में हम। अलगे कइ दे, हमसे अलगे रहबै। हाँ, तो हम दोनों परानी अलगे होइ जाएगा, हमरे ये काम करबे तो तुको खाए मिले, ना, ना मिले। हाँ बाबू, हमका से अलगे कइ दे, हमार खेत बारी पूरा बांट दे, हमसे अलगे बनाउ खा। खेत बारी तो हम बाप बोए के रखे हैं, खेत बारी लिखाए रखे हैं। और तोका अगर हमरे घर में रहे को अंदर बाहर दोनों करे पड़े, ना तो अपने घर में तोका रहे न देब हम। हमका से का लगाई दे। हाँ, अलग हो जी तू हमरे घर में, बस चली जा, आ जाई। चला जा बुढ़ऊ, नाई थे ही केन मार दे, वहाँ कपारे फाट जाए तोहार। हरदम जीव भी आए डाले हैं। बुढ़वा सारे कई लात मार पूरे रेड़िए टेढ़ होई गए। तोहार बाप है ना, तू बाप का लात सहा, हम ना सहबे। रोज रोज के किचकिच से एकदम हमार जीव उबियाई गे बाटे है। हमका भी दुइ एक घर बनवाई दे, नाहीं त हम नैहरे चली जाबे। नहीं, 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 तू नैहरे जिन जा, ईंटा ऊंटा कुल गिरई बाटे। चला हम तोहको भी दुइ एक घर बनवाए देबे। चला चापी मिस्त्री से मिल जाए, ठीक है? चला ठीक है, चला। चला। मिस्त्री, ए मिस्त्री, मिस्त्री। का हुआ है? घर बनावे के रहा है। दीवाल टेढ़ करे के है? नहीं, दीवाल नहीं टेढ़ करे के है, मतलब दीवाल सोच के घर बनावे के है। हमसे घर और बनाए ना, घर बिगाड़ी थे। बिगाड़े के ना है मिस्त्री, मिलत ना है न कम मिस्त्री, मतलब हमार घर बनाए दे। ठीक है, तोहार घर बने देब, लेकिन लागे रुपये 300 और दू ठद्दी। मिस्त्री बाटा त अकेले पीबे ते कई। हमार चेलो न पिए, और ध्यान दा, तोका तसला लेके ना जरूरत है, काहे कि हमरे चेला मुँह तसला नहीं बैठे, ये हर जगह मेरे साथे जात है। ठीक है मिस्त्री, कैसे कई हमार घर बनवाए दे बस। ठीक है, बन जाए। अरे मिस्त्री, तोरे आगे हाथ जोड़ता ही है, हमार घर बनाई दे, नाहीं त हमार बुढ़वा आए तब हमार के निकाल दे हम ऐसे के। अरे दुल्हन, तू हमरे सामने हाथ जिन जोड़ा, मेहरारू रोका हम ना बहुत तेज सुनी थे हम। तोरे बुढ़वा का आवत ले तोहार घर बन खोजे रेडी एकदम महले में, बस समय समय पे चाय पानी दे रहो बस। ठीक है भाई। चला ठीक, चला आइए तोरे घरे। तब चलता ही चापी मिस्त्री। अरे जा रे भाग। ए, ए, चल काम करे चले गया है। हम ना जा मालिक। अरे सारे तैन जाबे त गरम मसाला के दे। आज हमार मन ना क्या त आज जा तू। ससुर मैं पौगे लेके कहबा रिस्क दे मालिक, रिस्क दे दे। आज पहुंच जाबे गिलास लेके। रिस्क जे भी चुआए दे। सारे चल, चल। कहो मिस्त्री, हमरी एक बात ना समझ में आवत है, ना तू साहुल करता है, ना सूता लगावत है, तू कैसे देवलिए सोच करबे? तोहई पता ना है, ऑलराउंडर मिस्त्री, ऑलराउंडर। बिना साहुल सूता लगाए ना दीवाल ऐसे बनाई दिए थे, 1 इंची ना टेढ़ होई पावत। ताजमहल देखे है, ऊ हमहिन बनाए रहे, हमहिन। अच्छा। तोहार इच्चो टेढ़ हो, तिन्नी चिंता जिन करा जा। ठीक है मिस्त्री। मिस्त्री 63 दीवाल टेढ़ के क्या है? 63, 64, 64हवा दीवाल तहार है, जौने में 50 ठोरे मार खाए। चुप सारे पोल खोलता, मैं संसंग नहीं देता रुपये के। मिस्त्री ऐसे कौनो काम जिन के है, जौने हमरे हाथे तोहका मार खाए के पड़े, ठीक है? ठीक है। दुल्हन जा चाय बना के लेके आवा। अदरक बटबे नहीं की। अच्छा छोड़ा जाए, पकौड़ी ही बना लेवा। हमरा तेलवा ही नहीं आए। एक बात ध्यान नहीं रहा, जे हमें पकौड़ी ना खिएने, दीवाल पूरा टेढ़ कर देते। चला ठीक है, अच्छा जाता ही बना के लेके आवत। जा। मिस्त्री काम करत रहा, जाते लेके आई थी। नारी वाला काट के बाटे, अब बागी वाला और बचा बाटे, काटवाई तब दवाई। हाँ बाबू, जल्दी दवाई ना, पानी पानी आ जाए, बहुत दिक्कत हो। अरे, ई सरवा कौन जोड़त रे दीवाल अपने खेतवा में? पकड़ मिस्त्री को मार और। के कहा से दीवाल हमरे घर में जोड़े क्या? तोहरे ना जोड़ात बाटे। केकरे में जोड़ात, केकर है तार की फूटी बे? हम मिस्त्री, हमसे केवल पैसे से मतलब है, तबे जोड़त ही। चाहो जेकरे खेत में तो जोड़ देबे? हाँ, पैसे तो चाहो जहाँ जोड़ देबे हम। जानत केकर खेत है? केकर? अरे खेत है। तोका के कहे? तोका के कहे सा? अरे चलवा करनी ला पहले के मुँह फोरी। आवत चलो। देखो सर मार। के कहे तोरन के, हाँ? के कहे तोरन? अरे यार भाई, ये दहा लड़के कहे जोड़े के। ए बचवा, ओका पगलक बुला लियो तो। जाते बाबू। हाँ, बुला लियो सारे के। काका, हम पाकिस्तान में गए जोड़े, न्याय मार खा रहे। का है मिस्त्री? तोका दीवाल जोड़। के कहे तोका जोड़वा रे? खेतवा लिखवा ले तई? लिखवाए ना, तू हमका अलग कइ दे, हमार मेहरारू कैसा है, चला हमका अलग अलग कइ दे, तोर नाम कइ दे ई। अब काउ करी बाबू, रच के खेते में बनवत है, काउ करी? रच के खेते में बनवत है, काम धाम नाई करे, काम धाम नाई के, बस मेहरी के ले घूमाई इधर उधर, वो काम न करा, अपना काम जिन करा। काउ करी, तू अलगाई दे हमका दुन्नु जने हाँ, ना। अलगाई दे, लेकिन हम एक हिस्से तो कर दे बनेंगे। जा। काहे के ना देबे? ना देबे। चापी मिस्त्री के पैसा आज तक केहू खाए नहीं आए, पर तू खा ले, पैसा दे हमार। रुको रे मिस्त्री, पहले हमार पैसा दे, पैसा दे। अरे मिस्त्री, तोहर पैसो मिल जाए ना। का मिले? तैं हमरे घरे से अब्बे निकल, दूर मिले, जा, भाग जे। मिस्त्री, तोहका संजय के पैसे मिल जाए, तोहरे घरे कबो दिखाई नहीं पड़त। हाँ, तो भाग जा हमरे घरे से, भाग। सारे काम धाम नाई करे के, और तुन्हन का खड़ा है? भाग, भाग। सारे ने का